अरे बाबू, ले खाइ लिया दुइ कवर। आज 8-10 दिन से कुछ खाए नाहीं बाटा ना, अम्मा के चिंता मा। अरे गुठला बिटिया, हमरे भूख ही नाहीं बाटे, हम खाब ना। अरे बाबू, खाइ लिया। कई दिन अम्मा के चिंता में तू खाना ना खाब्या। अरे बिटिया, जब से तोहरी अम्मा गई बाटी, तब से हमार भूख पियास हेराई गई बाटे, हमार खाए पिए का मन नाहीं कहत बाटे। अरे बाबू, खाइ लिया, चाहे दुइये कवर खाइ लिया। अरे बिटिया, हमरे भूख ही नाहीं बाटे। अरे यार टकोरे, काहे खात नाहीं बाटे बिटिया, इतना चरौरी करत ही बाटे? अरे हमार बूढ़ा, कहाँ छोड़ी के हमका चली गऊ? अरे मोरे बूढ़ा, अरे हमरे बूढ़ा हमका छोड़ के भाग गई। अरे राम हो, अरे यार टकोरे, ई का कहत बाटे? अरे काका, हमार बाबू सही कहत बाटे, हमारी अम्मा भाग गई। अरे भिखाई, हमरे की नाहीं तू जिन फटीचर अस बन के रहा करा, नाहीं तोरो मेहररुआ तोका छोड़ के भाग जाए कौनो लवंडा के साथे। आजकल के बुढ़िया के कौनो भरोसा नाहीं बाटे, जहाँ नवा लौंडा देखी नाहीं कि अपने बुढ़वा के छोड़ के भाग जाती है नवा लवंडा के साथे। आजकल के बुढ़ियन के कौनो भरोसा नाहीं बाटे, कब छोड़ के भाग जाए, कब ना छोड़ के भाग जाए। ई खातिर कहत बाटे, हमरे की नाहीं फटीचर बन के जिन रहा करा, तनिक मेंटेन से रहा करा। अरे हो, सही कहत बाटे टकोरे, जाई हमहू मेंटेन होइ जाई, हमरे बूढ़ा बे कतौ गई बाटी, नाहीं हमरे बूढ़ो भाग जाइए जैसे इनके बूढ़ा भाग गई। अरे भिखाई, काहे चला जात बाट्या? अरे टकोरे, बाद में अउबे, बाद में। ससुर जी, ए ससुर जी, हमार बुढ़ऊ पता नहीं कहाँ बाटे, कब से उनका खाए बारे हेरत बाटे, मिलते ही नाहीं हैं। अरे मोरी मैया, अरे मोरी दादा, ई के आटइ? अरे मझिल के पतोहिया, हम तोहार ससुर यही। अरे ससुर जी, ई कौन हालत बनाए बाट्या तू? तू चिन्हात ही नाहीं बाट्या। अरे ए बड़का जिज्जी, ए ललका, दौड़िया हिया देखा ससुर जी का। अरे मैया रे मैया, अरे मोरी दादा रे दादा, अरे देखी नाही, ई कौन भूत आटे हिया खड़ा बाटे? अरे बड़का जिज्जी, भूत ना बाटे, ससुर जी यही ससुर जी, देखत बाटे कौन हुलिया बनाए बाटे। अरे मोरी मैया हो, अरे मोरी दैया हो, ई बुढ़ौती में बुढ़ऊ के जवानी चढ़त बाटे, कैसे सजा बजा बाटे रे, इनके तिनको लाजो नाहीं लागत बाटे, तीन तीन ठे पतोह बाटे, का सोचिहैं? अरे मैया हो, अरे मोटका जिज्जी, ई बुढ़ौना का देखत बाटू, कैसे बेटवो से ज्यादा जवान बनत बाटे बुढ़ाई ना। अरे फलाने के बिटिया हरे, अगवा से हट जा, अब हमार बूढ़ा उतिर होइहैं, उनका सरप्राइज दे बारे हम तैयार भई ही, सजा बजा ही। अरे ससुर जी, ई खनवा लइके आ रहे, खनवा खा लिया, हम सब चली जात बाटे। अरे फलाने के बिटिया हरे, हम कहा था हम खाब ना, तू अगवा से हट जा ना, हमार बूढ़ा आवत ही नहीं। बुढ़ऊ हमार का जानी कहाँ बाटन, जाई देखी तो। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। आइयो हमार बूढ़ा, तोरे खातिर सरप्राइज बाटे। देखा तोरे खातिर हम कितना सज बज के खड़ा बाटे। अरे भैया रे भैया, अरे भैया रे भैया, भूत, अरे भूत। अरे तक नहीं, सासू अम्मा तो बुढ़ऊ को देखते ही बेहोश हो गई। तू उठा जल्दी, जल्दी, जल्दी। ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, उठा, उठा हो। हे दखिना, लागत बा सासू अम्मा बेहोश हो गई बाटी। तनिक पानी वानी डालते बाटी, चाहे छिड़का उड़का जाता है। अरे बुढ़वा जी, लागत बाटे। अरे हमार मलकिन, हम तो सोचे अपने मलकिन का अइहे तो सरप्राइज देबै, हमार मलकिन तो हमका देखते ही मान बेहोश होइ गई। अरे हमार मोटका जिज्जी, ला पनिया ला, ये मारा बूढ़ा के छिटवा, उठ के बैठना जल्दी। हाँ। अरे हमार सासू अम्मा, उठ गए, उठा। अरे सासू अम्मा, भूत ना होए, ससुर जी है, ससुर जी। अरे मोरी मैया, अरे मोरी दादा, अरे बुढ़ऊ, ई का जरूरत रही तोका जवान बनाई का? अरे हमार बूढ़ा, हम तोका सरप्राइज देवइया रहे, सरप्राइज। अरे बुढ़ऊ, अपने तीन तीन ठे पतोह बिटिया, नाती नतकुर, अबे तो जवान बनत बाटे, ई कौन सरप्राइज है अटै? आ तोहरे शरम नाहीं लागत बाटे? अरे सासू अम्मा, ससुर जी तोका सरप्राइज देवे रे तैयार भा बाटे। कहे हमारे बूढ़ा आई तो हम बूढ़ा सरप्राइज देवे। अरे ई कौन सरप्राइज अटै? ई सरप्राइज जाए भट्टे कोलिया में भागा भैया, हमरे बहुत शरम लागत बा। अरे हे ललका, देखू बुढ़ऊ का, कैसे मार सजा बजा बाटेन, कोट पैंट वैंट लहाए बाटेन। अरे बुढ़ौती में इनका जवानी चढ़ी बाटे बुढ़ानऊ के। अरे ललका, बुढ़ऊ बुढ़ौती में छटियार बाटेन, अबे नवा नवा लवंडा बनत बाटेन। अरे मलकिन, अम्मा बाबू खाना खाएन कि नाही अबे? अरे कालू के पापा, खनवा लेके गए रहे बुढ़ऊ बूढ़ा का, कहेन अबे ना खाबै। अरे तो 1 लाख रुपया हो, दे दे हमका। अरे बाबू, कौन काम है जौन 1 लाख रुपया मांगत बाटे? अरे कौन काम बा कौन? बुढ़ऊ जात हइये कतौ शॉपिंग वॉपिंग करे, कुछ ले जात हइये, जवानी साइज पे चढ़ी बाटे इनके। अरे फलाने के बिटिया, तू तो चुप ही रहा, तोसी मांगत बाटे कि अपने बेटवन से मांगत बाटे? हाँ बेटवन तो कमाई कमाई दे। अरे जुल्फा हो, तू बोले लागू हो? अबे ताए ताए नाई बोली रहा, तोरे बोले नहीं करे लागू। ई बुढ़वा हैजा गाड़ा मारे आ उबिवाई देहे बाटे। अरे सुखे बेटवा, होए तो पैसवा दइ दिया। अरे बाबू, 1 लाख तो नाई बे, 50,000 होए, उतने में काम होइ जात होए तो लइ लिया। अरे बेटवा, 50,000 दइ दिया, उतने में होइ जाए हमारा काम। ठीक है बाबू, काल लइ लिहा। अब ऐसा कौन काम पड़िया जौन बाबू 1 लाख रुपया मांगत बाटे? अरे, अबे तू सब ना जानत्या, तोहार बाप ना, तोहरे बाप के जवानी चढ़ी बाटे, कोट पैंट पहिर के बूढ़ा सरप्राइज देत रहन है। जात होइए कबो सदे बदे सामान वामान ले आवे, ए बूढ़ा सरप्राइज देते हैं हर रोज। अब पता नहीं का ई बुढ़वा को होइए बाटे, बुढ़ा यहाँ छठियान बाटे, हैजा गाड़ा। मलकिन, ए मलकिन। हाँ? अरे मैया रे मैया, अरे मेरे दादा रे दादा, ए रे बुढ़ऊ, ई कहाँ लगे एक बैग जात बाटे? अरे बूढ़ा, चलत ही शिमला घूमे। चला तुहूँ चला, तुहूँ खा लिया के चलत बाटी। अरे बुढ़ऊ, बुढ़ाई दाई हम शिमला घूमे जाबे? हमारे तीन चार ठे बेटवा, पतवा, नात नेतकुर होई गए, हम जाब शिमला घूमे? हमरे बस का नहीं बाटे शिमला उमला जाए के, तोका जाए को तो जा। अरे बूढ़ा, कैसे ना जाबू? चले के परे तोका। अरे ए मोटकी, ए दखिनहवा, ए ललकी, अरे बचाओ हमका। अरे मोरी मैया रे मैया, भागी जल्दी, नहीं बुढ़ौना हमका लिया के चला जाए शिमला घूमे। अब हेरवा के या चिल्लात बाटे, जाई देखी तो। हाँ? अरे माई हो, अरे मोरे दादा हो, बुढ़ऊ का देखा, इहे काहे बरे पैसवा मांगत रहे हैं। अरे मोटका जिज्जी, इनके बुढ़ऊ के कौनो लाज शरम बाटे? बुढ़ाई गए, शिमला घूमे जाते बाटन, जवान बनत बाटन अबे। अरे ए बूढ़ा, चला नहीं कहत है, टिकटवा हमार बेकार चला जाए, चली जाए गड़िया, छूट जाए। अरे बुढ़ऊ, चाहे गाड़ी छूट जाए, चाहे ट्रेन छूट जाए, हम जाब ना शिमला उमला घूमे। अरे बूढ़ा, कैसे ना जाबू? आज तो तोका हमरा साथे जाइन का पड़े। अरे सासू अम्मा, जब बुढ़ऊ इतना चरौरी करते ही बाटे, तो जा चली जा, नहीं टिकट उकट जौन ले, पैसा फालतू में चला जाए पानी में। हाँ सासू अम्मा, जा चली जा, देखा बुढ़ऊ कब से तू इनका गोरा तो खड़ा बाटे, कितना मेंटेनेंस होई के तोका कब से लखत बाटे, जा चली जा। अच्छा ठीक बा दुलहिन, जब कहत यह तो चली जात बाटे, नहीं हम जाइत ना। अच्छा चला बुढ़ऊ। अरे मोटका जिज्जी, देखो बुढ़ऊ का, जौन स्टाइल में खड़ा रहन, कोट